हेलो, हाँ जानू। का करत हऊ हो करेजा? कुछ करत वरत ना है, यहीं बैठी है, खाए वाए के आराम करत है बैठ के। धनवा बैठावे ना आई गई हो? अरे अब का धनवा बैठावे जाई, हैं? मने हमरे तीन तीन ठी भौजाई हैं, गई धान बैठावे, इतनी तेज घाम होत है, यही घामे मा अब हमहू जाई धान बैठावे, हैं? ताकि आई तोहरे किहाँ त तू देख के कहो कि करिया होई गया हो बहुत, हैं? इतना सुंदर मुंदर कइके इतना हमें साज बाज से रखत हो तू, अब हियाँ नैहरे में हम जाई धान बैठावे, हैं? ये अब सोचबा का? अरे नाही हो करेजा, हम तो एका सोची नाही सकी थी। उ तो हम ऐसे तहार मन लेत रहे कि घरइन हऊ कि गा हऊ धनवा बैठावे। बुआ हमका डाली बाटी दे दिया। और बताओ हो करेजा, घरे सब ठीक ठाक हैं? हाँ, हाँ, सब ठीक ठाक हैं। कवन गेदहरा आई रुआवत बाटे तोहरे लगा? अरे झिनकिया आटे, भौजी के छोटकी बिटीवा। ए, भैं भैं करे रहत, हरदम एका ठूसहिन के चाही, दाल भात दे दियो। हरदम हरदम एका खाइन के दे दियो एक थरिया, उहे खाए कहो बस। ये तो दे दियो ना खाना पीना, गेदहरा हुए। दे दिया का? का दीत नहीं खाए का? यस कहा तो जैसे लागत बा हम खाना भी नहीं दीती वका। हैं? तू का ज्यादा आवत है। हरदम हरदम कितना दिए? 2 मिनट अब या बैठो तो वही में खाना दे दियो, ई कह दियो, ऊ कह दियो, लगाए हैं। बैठ के यस के जा, दादी से मांगा। बुआ हमका दे दियो खाना, दादी कहीं नहीं, जाओ बुआ से मांग लियो, अम्मा बनाए गए हैं खाना। हमका भूख लाग बा, दियो हमका खाना। अच्छा रखो, दे दिए का खाए के, तब बाद में करब, ठीक है? हाँ, ठीक है, दे दियो खाए का। अरे हड्डैया, ते केतना पियला थी दिन भर, हैं? तोर माई हमरे जेरक सांसत कइके तोका छोड़ के जात ही, हैं? ते ना जाए पोती अपने माई के पिछवा पिछवा। मारब तोका कहियो पकड़ गटई दबा दिया, मरिन जाबो चट्ट से, हैं? भटकैया के जवन हऊ। ए बुआ, हमका छोड़ दियो, हम ना मांगब खाना, अब ना मारब हमका, छोड़ दियो बुआ हमका, हम ना मांगब खाना, अब ना मारब। अबे झिनकी, काहे रोवत हइस तैं? दादी, अम्मा, हम बुआ से खाना मांगेन, हमका बुआ मारिन, खाना नाहीं दीन। बैठ के पप्पा से बतियात रही, एकरे बाद हमका खूब के मारिन दादी। मारे रे, कब मारे तो का? अबहिन हाथ ना लगाही, अब्बे झूठ बोलबू, अब्बे तुमका मारब सही होई जाबू। हमका मारिन, हम गिर गया खड़े रे। हमरे घाटी में लागे वो चोट दादी अम्मा। तार काटो नहीं के हो, एक ठी गेदहरा तू नहीं देख पाउती, हैं? ना घरे में खाना बनावे कहा, ना चूल्हा चौका करे कहा, ना कुछ करे धरे तुका कहा, एक ठी गेदहरा छोड़ के गई बाटे, तंची देख लिया तनी तेज घाम हुआ थे, नहीं तो खुद ही लेके अपन गेदहरा जात है खेते बारी। आ जवन लगावत बा, जवन करत बा, सबके तैन करत बा, अकेले पेर यही सगरो, हैं? माई नहीं के, एक ठी गेदहरा नहीं देख पाउती थी, वही फोन, वही फोन, वही फोन हरदम, हैं? इतने तुका अपने भतारी के मुआरा त वहीं रहा कर भतारी के लगे, ना आवा करे हियाँ। देख माई, तेकरे झिनकिया कहे में हमें उल्टा सीधा ना कहो, पहले बताई दी थी, ये काम छुए ना है, हैं? त हम तहार जानी थी, तहार जानी थी हम तो केतना नाई छुए है ओका, हैं? तो का हम शुरुए से देखत ही बचपना से, ऐसे जब झुनकुआ छोट के रहा है, ओका थबड़िया दिया, तब का निकल लियो, फिर इंगियस का, हैं? त तहार उहे दतिया पड़ा बाटे। अपने अपने त गेदहरा बहन भाई नाई, त दूसरे के दादा कहाँ से जनबू? देखो अम्मा, हमरे ऊपर चढ़ो ना ज्यादा, पहले बताई दी थी, हैं? नहीं तो हम चली जाब अपने ससुरे। ए, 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 बच्चा, ए, ज्यादा उड़ाओ ना फिरिंगियस, हैं? उहे मोबाइल चैप्टर जैसे बतियात ही, मोबाइल चप्पर चप्पर चलत है। ससुरन तरह को तो बाई नहीं तहार, हैं? 4 दिन हुआ तो 4 दिन हुआ, एक गोड़ से वही गोड़, वही गोड़ से वही गोड़ करे रहत ही, हैं? यही तरह मुँह गुना पे, ठीक है, धारा खाए के नहीं देती। चल हम दी तो का खाए का, चल। हम अम्मा के लगे जावे, हम अपने अम्मा के लगे जावे। चल खाना दे दी, घाम बहुत होत बाटे, खेते नहीं जाए के बाटे, नहीं तो वहाँ बीमार उमार पड़ जाबी तो कहाँ लेके जाइए, सब ही भगे दौड़ी में, हैं? उ तो खुदे नहीं छोड़त है, लेके जात है। इनका माई के भरोसे गई बाटे छोड़ के, गेदहरा, ऐसे गेदहरा पई है, हैं? ऐसे पढ़िए पसिए गेदहरा। आई हमारे ऐसे नहीं, हमार गतिया करावत ही हियाँ आई के, हैं, पतुहा बेटवन से। बहुत गुण कया है हमार भौजी, ससुरे में रहा को तो नहीं बा, हमारे जेरा नहीं रहा को तो करे देती हैं हमार माई। देख लियो, देख लियो अपने नतनी के, कैसे बहाना करत है, देख लियो। चल हम दीत है, अगर भौजैया के खाना ना देई तोका। हाँ, ऊ अपना भर लिए बस। हमार माई बहुत ज्यादा उड़ती हैं, उड़ लियो, उड़ लियो, जितना दिन उड़ती है, पता चली पतोहन से। ज्यादा उड़ती है पतोहन के ऊपर ना तू, तोहार पतोहिए कचुम्मर निकरिहैं, घबराओ ना। हाँ नहीं, गेहूँ बैठावे जाबे, कुछ करे ना जाब, जाती अपने सहेली किहाँ, एक आध 2 घंटा मिलके बैठ के तब आओ बोल बतियाई के, बैठाओ यही धान, नहीं तो। अरे सुखे भैया, एकदम खेतवा में लोट ना ढराओ, जरैया टूटी जाई सगरो। अरे भौजी, एक तो गरमी हुअत बा, बर्दाश्त नाई हुअत बा। सारे के बूनी बरसा हुअत तब्बो सही रहा है, बूनी बरसा नाई हुअत है। एक आध ठी गनवे वनवे गौती, कजरी वजरी, एक्को निर्वाहिन उर्वाहिन गीत गौती तब्बो जियरा तंची जुड़ात हरियर हुअत। ये सारे तपनिया से ऊपर नीचे पानी भरी उठा बा, आ उहो सुखाई गे बा, ऊपर से घाम लागत बा, सारे के नीचो जरे, ऊपरो जरे। सही कहत है वो सुखे भैया। सही कहते हैं बड़की जिज्जी, एक आध ठी गीत गौनई करती तो ज्यादा ठीक लागत। ये एक कलवा और उखाड़ लियो, एकरी बाद चलो बैठावा जाई। नहीं तो। अच्छा लिया तो जब सब जने कहते हैं तो गाय दिया का कठी, लेकिन पुरवावत जाए तोहरे समान। ए भौजी, पुरवावे के ना चिंता करा, इनके समान ना पुरवइहैं तो हम पुरवाई दियब हो भौजी। निहुरे नीक लगया बड़ी धनिया, जब करै किसनिया ना। निहुरे नीक लगया बड़ी धनिया, जब करै किसनिया ना। जब वय करय किसनिया ना, निहुरे नीक लगय बड़ी धनिया, जब वय करय किसनिया ना। निहुरे नीक लगय बड़ी धनिया, जब वय करय किसनिया ना। निहुरी श्यामा बंसी बजावे, निहुरी श्यामा बंसी बजावे, सब सखियन का निहुर नचावे, सब सखियन का निहुर नचावे। हमरो धनिया बड़ निक लागे, जब वो गावे कजरिया ना। हमरो धनिया बड़ निक लागे, जब वो गावे कजरिया ना।